अरे या, ये है फेरी वाला आप सबके गली में। भौजी अरे साया साड़ी ब्लाउज चोली खोल ला। अरे भौजी अरे साया साड़ी ब्लाउज चोली खोल ले जा। ये साड़ी साया ब्लाउज चोली खोल ला। लगता है मेरा प्यास बुझाने वाला कोई आ गया है। मेरा मर्द तो 12 साल से दुबई में है, ससुरा मेरा दर्द समझता ही नहीं। आज तो मैं साया, साड़ी, ब्लाउज, चोली सब खोल लूंगी और अपनी जवानी की प्यास बुझा लूंगी। साया, साड़ी, ब्लाउज, चोली खोल ला। मैं तो सोचे कोई मेरा प्यास बुझाने वाला होगा, लेकिन ये तो साला कपड़ा वाला निकला। अबे ओ कपड़े वाला, क्या बेच रहा है बे तू? अरे भौजी, साया, साड़ी, ब्लाउज, चोली खोल ला। क्या? साड़ी, साया, ब्लाउज, चोली खोल दूं? हाँ, हाँ। अरे मेरे राजा, मैं तो यही सोच रही थी कि कोई मेरे जवानी का प्यास बुझाने वाला है। अरे भौजी, ये तो हमहू चाहिए थे, तबे ले घूमत आइए का? अरे चलो अंदर आओ, हाँ, चलो। हाँ, हाँ, हाँ। या, सरवा हमरे बिजनेस पूरा मजा ही मजा है। चल रहे हैं भौजी जी। ठीक है, बाय। ये साया साड़ी ब्लाउज चोली खोल ला। अरे साया साड़ी ब्लाउज चोली खोल ले जा। अरे ओ नौजवान, का लिए हो? अरे भौजी, साया साड़ी ब्लाउज चोली खोल ला। क्या? साया साड़ी ब्लाउज चोली खोल लूं? अरे नाही भौजी, हमार कहे के मतलब ये है कि हम साया साड़ी ब्लाउज चोली खोल बेचत ही। ओ, अच्छा, तो ये बात है, तो दिखाओ ना जल्दी से अपना, मुझे लेना है। अब, अरे भौजी देखा जिन, लंबा चौड़ा है, बस जल्दी से लाई ले। क्या? लंबा चौड़ा है? हाँ, हाँ। मैं लंबा चौड़ा ही तो पसंद करती हूँ। अच्छा। आओ मेरे राजा, देर मत करो। चल, चल। भौजी, चलत ही। चलो ठीक है, आते जाते रहना। मेरा मर्द ससुरा दिन भर बाहर रहता है। अरे ठीक है, हम आवत जात, शाम को आता है। हाँ, ठीक, ठीक। ठीक है। अच्छा, ये बतावा। हाँ? आज की दुकानदारी कैसे रहा? अरे, आज की दुकानदारी? हाँ। आज की दुकानदारी पूछा जी। पहले गोड़ हटाओ तई, गोड़ हटाओ। तोर नियत हमका सही नहीं लागत है। अरे, सुनबा पहले। आज तो तीन तीन भौजी पटाए के ना, मजा मार के तीन तीन बेड तोड़ का होता। तीन तीन भौजी पटाई के? और का? अरे सरऊ, एक दिन में तू तीन तीन भौजी पटाई के मजा मारता है? क्यों रे? ई सब काम करे छोड़ दा, नाही कौनो दिन बहुत पछताबा। अरे ससुर, काहे पछताब बे? ई सब काम ना हम बड़ा सफाई से करी थे और ये सब कामे में एकदम एक्सपर्ट हो चुका है। हमारे ऊपर कभी कोनो दिक्कत ना है। चलो सो जा, फालतू परेशान होता है। हे बिचवा, बिचवा, थोड़ा सवेर होई। पहले तू उठा। हाँ? पहले तू उठा। अच्छा। विशाल! ए बिचला! अरे सरवा का होइ रे हमरे लुल्लिया रे। अरे का भा, का भा, का भा रे, का भा? दरवाजा खोलता ही। अरे सरवा तो अकेले ही है ना? हाँ, हाँ, अकेले ही है, दरवाजा खोल। आ जल्दी आ, आ, आ। अरे हमारे राम हो। अरे का भा भैया, काहे सुबेरे सुबेरे हल्ला मचावे लगे? अरे सरवा हल्ला नहीं मचावत है रे, बड़ा गड़बड़ होइ गया। अच्छा ही बताओ, तोरे सब कुछ ठीक ठाक बा कि नहीं? अरे भैया, सुबेरे सुबेरे सबके गड़बड़ भा रहा था, काहे? अबे तोहार ठीक नाहीं भा का? अरे सरवा, उ वाला गड़बड़ ना रे। तब का भा? हमरे ये बहुत भयंकर गड़बड़ होइ गया बा। अच्छा दिखावा, खोल के दिखावा, का गड़बड़ी है, बतावा। मत सारे नहीं के। का राजू, तू लजाते है? बचपन में साथे नंगई खेला खाया है, आज बड़का लजाते है। बक बे, लजात ना आई हम। तब खोल तै, पहले खोल। हाँ? हाँ, खोल। ना मन बस सारा वहन देखता ना। देखा। तू एथा खातिर परेशान है? हाँ। अरे, ई तोहार पीलिए है। पीलिए? हाँ। अरे ससुरो, पीलिए पूरे शरीरिया में होता। अरे, ई लुल्ली वाला पी लिए। अब लुल्ली वाला पी लिए? हाँ, लुल्ली वाला पी लिए। अरे यार भैया, लेकिन हमका एमन कौनो फीलिंग नाहीं होत बा। या देखा, जैसे खिड़की लोहा बाजत बा, वैसे ये बाजत बा। तोहार बचपने से लोहा है। यार, तोका विश्वास ना हो, तू मजाक करता है ना? ला छू के देखा। बक सारे, बक। अबे तोर मेहरारू और लड़की से पेट नहीं भरा का, जौन हमसे ई सुबेरे सुबेरे पाप करावत है? अरे यार भाई, मजाक नहीं करते, हाँ, तू देखा पहले। अरे यार, ई तो सही सही लोहा लागत बा। अरे, ई तो बाजत बा। यार भैया, अब का हो यार, हमार कैसे निकाए? हाँ? कैसे निकाए? हाँ, अब एकर एक ही उपाय है। हाँ? हाँ, चले पड़े डॉक्टर के लगे। डॉक्टर के लगे? हाँ, गुप्त रोग डॉक्टर के लगे। गुप्त रोग डॉक्टर के लगे? हाँ। भैया। हाँ? चला। आवा, चला। हाँ। नाम क्या है तुम्हारा? सर, सूरज पटेल। एज कितनी है? सर जी, 21 साल। चलो अंदर बेड पे। डॉक्टर साहब, हमार ठीक तो होइ जाए ना? माया, ओ माया, माया। Yes sir. Ladies doctor. चलो इनका पैंट खोलो। ठीक है। हाय राम, जिंदगी में मैंने पहली बार ऐसे पेशेंट देखा है। अरे सर, इसकी लुल्ली तो सोने की हो गई है। हाय राम, ऐसी लुल्ली तो मैं जिंदगी में पहली बार देख रही हूँ। माया। कुछ फीलिंग हो रहा है? नहीं सर, कोई फीलिंग नहीं हो रहा है। माया। Yes sir. Pant बंद करो। सर जी, ठीक आ जाए ना? कुछ कहा नहीं जा सकता है। ये लो क्रीम, सुबह शाम इनके हाथ से मालिश करा लेना, ठीक हो जाएगा। हो सकता है, लेकिन कोई गारंटी नहीं है। हमरे हाथे से? हाँ, हाँ, रच के यार। ठीक है सर जी, कोई दिक्कत नहीं है, चल। अरे, ई तो हमरे आइटमवा क फोन है। हेलो। अरे माया, हमार जान, तू कैसे अहू? हम ठीक है, पहले हमार बात सुनो। तोहका हमसे शादी करे के ना बहुत अच्छा मौका मिला बा। अरे, कैसन मौका? अरे, हमरे हॉस्पिटल में ना एक ही आदमी आई है, ओकर लुल्ली सोने का है। अरे, त हम का करी सोने का है त? अरे, का करी ना, अब वो लुल्ली ना सरकारी अमानत हो चुका है। अगर वो लुल्ली काट के तू सरकार के दे देता है, तहार प्रमोशन हो जाए, तू हवलदार से दरोगा बन जाबा। जब तू दरोगा बन जाबा ना, तबे हम तोसे शादी करब। हेलो, हेलो, माया, माया। अरे, ई त फोनवा ही काट दे। ई तो सही बात बतावत है। रह जा भाई, जाती कमिश्नर साहब बतावत है। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। सर, अभी अभी एक सूचना मिला है ना, एक आदमी का लुल्ली सोने का हो चुका है। क्या? अबे, आदमी की लुल्ली सोने की हो गई? अबे, तो मैं क्या करूं, सोने की हो गई तो? अरे सर, अब वो सोने की लुल्ली ना सरकारी अमानत हो चुकी है। अच्छा, तो ये बता, क्या तुमने अपने आंखों से देखा सोने की लुल्ली? अरे नहीं सर, मैंने नहीं देखा, मेरी गर्लफ्रेंड है ना, उसने देखा। क्या? तेरी गर्लफ्रेंड सबकी लुल्ली देखने का काम करती है क्या? अरे नहीं, नहीं, नहीं सर, ऐसी कोई बात नहीं है। मेरी गर्लफ्रेंड ना नर्स है, गुप्त रोग का नर्स है। लेकिन मैं मान नहीं सकता किसी की लुल्ली सोने की हो गई है। अरे सर, आपको हमारी बात पे विश्वास नहीं हो रहा है? अगर सोने की लुल्ली काट के मैं आपको दे दूं, तो क्या आप हमारा प्रमोशन करवा देंगे? अरे, बिल्कुल करवा देंगे। जब आप सरकार के हित में इतना बड़ा काम कर रहे हैं, तो मैं प्रमोशन करवा दूंगा, आपको हवलदार से दरोगा बनवा दूंगा और उसी के साथ साथ मेरा भी प्रमोशन हो जाएगा। Yes sir, yes sir. तो ठीक है, जाओ उसकी लुल्ली काट कर ले आओ और तुम्हारे साथ मैं पुलिस फोर्स भी दे रहा हूँ। Yes sir. जितना जल्दी हो सके उतना जल्दी लेकर आओ, तुम्हारा भी प्रमोशन हो जाएगा और मेरा भी प्रमोशन हो जाएगा उसी के साथ। Thank you sir. जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। ससुरा, आया था हमरी मेहरिया को आँख मारने। अरे, हमरी मेहरिया तो दूध की धुली है, दूध की धुली। आज तक कौनो मर्द की तरफ आँख उठा के नहीं देखी है। ससुरा, आया था उसे पटाने, शहीद तो हो गए उसके चक्कर में। चलो रे। का भगवान, तू ये हमरे लुलिया का कइ देना? जाना भैया, हाँ। जवन तू रोज नई नई भाभी और नई नई लड़की पटाए पटाए मजे मारत रहा ना, हाँ। ई उही फल है। हाँ। हाँ, हमका लागत है तबे भगवान तोहार लुल्लिये ना सोने के बनाए दिहेन। हाँ। आ कहता त रच का आरी लाई काट के अंगूठी बनवाई दिहेन। ससुर नहीं, तू कहीं मजाक लगा। जाना भैया, हाँ? हमका लागत है ने, हाँ। कौनो मेहरारू ना है, कौनो लड़की, हाँ। तोहरे लुल्लिये में जादू टोना कइ दिहे हैं। जादू टोना? हाँ, जादू टोना। अब जा तू कपड़ा बेचत के जौने जौने मेहरारू और लड़की के साथे गलत काम किहे हुआ, उन्हन से जाए जाए पूछा कि के हमरे ऊपर जादू टोना किहे बाटे। जब उन्हन आपन जादू टोना उतरही, तबे तोहार लुल्ली ठीक होए। यार, हम तो अबे तक यार बहुत जगह कपड़ा बेच चुका है, अब बहुत लड़की मेहरारू साथे गलत काम कर चुका है, लेकिन लिस्ट बा सबके। अच्छा, तो लिस्ट की ले जाना। हाँ, अब लग जाते हैं। हाँ। अब बच जाते हैं। अरे भौजी, ए भौजी, भौजी। क्या हुआ? अरे सूरज, तुम? हाँ, पहले तू ही बताओ कि तू हमरे लुल्ली कौनो जादू तो नहीं करे हू? काहे? अरे, या देखा, कैसे हो ये भाई? अरे, ये तो सोने का हो चुका है और पहले से भी ज्यादा मोटा तगड़ा हो चुका है, लेकिन हमने कोई जादू टोना नहीं किया। अरे सर भाई, पता नहीं का हुआ क्या? अरे, एक बार आओ, अंदर आओ। अरे नहीं, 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 माफ करो। एहू घरत बेचे रहे कपड़वा, एक काम करी, एका उतार के धई देई, जौने देखा में कोनो दिक्कत न होए। भौजी, ए भौजी, ए भौजी, अरे गेटवा खोला हो। अरे सूरज, तुम, आज तुम्हारा फिर मन कर रहा है? आओ, आओ, चलो अंदर बैठ। अरे नहीं, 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 भौजी, नहीं, नहीं, पहले रुका। का हुआ? पहले तू ही बतावा कि तू हमरे लुल्ली के ऊपर कौनो जादू टोना त नहीं करे हो? काहे? ई देखा, हमार लुल्ली कैसे होई बे? वाओ, ई तो पहले से भी ज्यादा तगड़ा होइ गवा है और ई सोने का होइ गवा है। लेकिन हमने कोई जादू टोना नहीं किया है। ई ससुरा कौन था जौन हमरे घर में घुसा था? ये कौन आया था और तू इतना हंस क्यों रही है? अरे, बतिये कुछ ऐसा है, आप सुनेंगे तो ना, आप भी हंसने लगेंगे। तो बताओ जल्दी। रुको, बता रही हूँ। ये जवन अभी अभी आदमी आया था ना, इसकी लुल्ली सोने की हो गई है। का? उसकी लुल्ली सोने की हो गई है? लेकिन एक अनजान आदमी तोहका लुल्ली कैसे दिखाए? तो ये उसकी पटी है ना? हम तोहका ना छोड़ब, जान से मार देब। अरे नाही स्वामी, हम भले ही उसके साथ सोए थे, लेकिन हमरे अँखिया के समनवा तुम्हरा ही चेहरवा नजर आ रहा था। हम तुमसे बहुत प्यार करी थे स्वामी। अच्छा ठीक है, ठीक है, पहले ये बता, उस ससुरा का नाम क्या था? उसका नाम सूरज पटेल है स्वामी। अच्छा चलो ठीक है, तुम जाओ अंदर। अगर ऊ ससुरा हमरी बीबी के साथ सोया है, तो उसके सोने की लुल्ली के ऊपर मेरा ही अधिकार है। उसकी सोने की लुल्ली काटकर मैं विदेश में बेचूंगा और विदेश में बेचकर करोड़पति बन जाऊंगा। अरे कहाँ मर गए सब के सब? चलो मेरे साथ लुल्ली काटने। हाँ, हम देहे सराप। अरे तू ऐसन काहे सराप दे दिया हमका? हम तो तोरे साथे कुछ करे ना रहे। अरे सारे, हमरे साथे कुछ नाहीं करे रहा हा, हमरे बिटिया के साथे करे रहा हा। बतावा, तू ओकर साथे झांसा दे के ओकर साथे गलत काम करा और गलत काम के चला गया, दोबारा लौटबे नहीं भया। और वो तोहरे याद में तड़प तड़प के, तड़प तड़प के, तड़प तड़प के अपन जान दे दे रोई रोई के। ई खातिर हम भोलेनाथ से प्रार्थना करे, हे भोले बाबा, जवन हमरे बिटिया के साथे गलत काम करे है, ओकर लुल्ली सोने हो जाए, जौने ऊ दोबारा केहू के साथे गलत काम न कर पावे। बाबा, हमका माफ कर बाबा, और आपन ई श्राप वापस ले बाबा। आज के बाद हम ऐसन गलत काम कबो न करबे बाबा, कबो न करबे। और अगर आज ई आप आपन श्राप वापस ना लइए, तो हम यहाँ से आपन गटई काट के जाए। रुक, रुक जा, जान दे जरूरत ना है। तब श्राप वापस ला। देख, जैसे हाथे से फेंका हुआ ढेला वापस ना लिहा जा सकत, वैसे मुँहे से छोड़ा हुआ सराप वापस ना लिहा जा सकत। अरे नाहीं बाबा, ऐसे जिन कहा बाबा, कौनो उपाय लगाओ बाबा, नाहीं तो हम एका ऐसे लाइक कहाँ कहाँ घूमब बाबा। एकर तो एक ही उपाय बा। अरे बाबा, जल्दी बताओ बाबा, जल्दी बताओ बाबा, का हुआ है? त सुन, जौने दिन तोर सच्चा प्यार तोहरे सामने आ जाए, वही दिन तोर लुल्ली पहले की नाईं फिर सही हो जाए। त जा, अब तो अपने सच्चा प्यार की तलाश कर, जौने दिन तोर सच्चा प्यार मिल जाए, वही दिन हमरे नाम से 1 किलो लड्डू चढ़वा दे। ठीक बाबा, चल दे बाबा। जा। ठीक बाबा। मालिक, मालिक, कहाँ चले के बाटे? आज चले के बा सूरजवा के सोने के लुल्ली काटे। ठीक बा मालिक, चला जल्दी। चल गाड़ी में बैठ। चलो। कहाँ सार? आज सोने के लुल्ली काट ले। चल बे चल, खोल अपना पैंट, बहुत भाग लिया। नहीं, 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 हम आपन पैंट ना खोलबे ना, तू मार काट लेबा। रामू सामू। Yes sir. ये साला सीधे से नहीं मानेगा, खोल पैंट, काट ले साले। छी, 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 इस सवेरे सवेरे काम देख यार, मूड खराब हो गई। अरे सर जी, तू तो कहा एकर सोने का है, एकर सरवा क सही सही निकला। छोड़, चल, भाग, चल, भाग। मूड खराब हो गई। बीमार कैसे ठीक हुई है? अच्छा हाँ, पंडित जी। एकर तो एक ही उपाय बा। अरे बाबा, जल्दी बताओ बाबा, जल्दी बताओ बाबा, का हुआ है? त सुन, जौने दिन तोर सच्चा प्यार तोहरे सामने आ जाए, वही दिन तोर लुल्ली पहले की नाईं फिर सही हो जाए। अरे, हमार सच्चा प्यार हमका मिल गया, अब हमका जाए पड़े। वैसे आपके नाम का है? तुमको मेरे नाम से क्या मतलब है? बोलो। नहीं, तू हमका बहुत नीक लागत हो। क्या? I love you. पता नहीं कहाँ कहाँ चले जाते हैं गाँव के लफंगे लोग। हे, रुक। ए। अरे रुक जा। पता नहीं कहाँ से आके ये गंवार मेरे पीछे पड़ गया, क्या करूँ इसका? अरे, अरे रुको तो सही, बहुत जरूरी काम है। हाँ बोलो, क्या जरूरी काम है? बस तू 2 मिनट रुक जा, बस बतावत ही। अरे सरवा, 4-5 दिन के इकट्ठा बाबा, पहिले खलियाई तब बतियाई। छी, इसको शर्म भी नहीं आ रही है, बदतमीज कहीं का। हाँ, ई तो चली जात बा। अरे अब हमार फिर सोने को जे भगवान काट लेंगे सारे। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, काते रुक जा। अरे हमार बतिया माना, बहुत बड़ी प्रॉब्लम है ये, सुना। अरे रुक जा, अरे जिंदगी खराब हो जाए हमार। ये तो मेरे पीछे हाथ धो के पड़ गया है। कहाँ बा सार? कहाँ बा सार? कहाँ बा सार? कहाँ बा सार? अरे रुक जा। ओ रहा। अरे यार, ये कहाँ चली गई यार? अरे राम, सोना हो गया। गुंडा, अरे भाग सारे, भाग ना, सारे काट लेंगे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। हे प्रभु कृपा दृष्टि तोहि देहु, जो दिनकर लिखत न पावै। अरे प्रभु कृपा करा प्रभु। का हो साहेब, तू ओका चिन्ह नाहीं पाया? लागत है सोने के लुल्ली वाला केहू और है। चुप सारे, हमार मालवा हमारे लगे फोटो सेंड कर रही है, हम अच्छी तरह से पहचानते हैं, वही है। दूसरी बात बताओ था। अरे सारे, हम सही सही कहते हैं, वाह सारे, वाह गुंडा को खेदे हैं। चल सारे, चल, आगे चली ना, दूसरे को काट ले, चल, चल आगे चल। और गुंडा पुलिस निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, हे प्रभु कुछ कृपा दिखावे, सोने लुल्ली काट न पावे। लागत है चले गए। हे भगवान, आपके लाख लाख शुक्र है, हम बच गए। लेकिन सारे गाड़ी। अरे सरऊ, हरे लखत का यहाँ? खोल काटता काहे नाहीं? तो मालिक, अब खोल काटत है। काट, नहीं, नहीं, काट दे। मालिक। अरे सरऊ हरे, लागत आई हम करोड़पति बन जाब। हाँ मालिक। अरे काट, काट, हाँ मालिक। अरे ना यार, तू परेशान झूठा ही होता, कटे ना। अरे यार, रहाई दे यार भैया, यार रहाई दे। अच्छा सर, चुप। जब हमरे मेहरारू से तो सोया तब ना जाना है। अब तो रे, जौन हम कहते हैं, ओकर सुन, एक बात सुन। ठीक है मालिक, अतई का करते हैं रे? काट सारे तई। मालिक। हाँ? लागत है ऐसी कटे उटे ना, इते हंसियो मर्दान चली जाता है। अरे हट तई देख, अपने चलते ही है तबेलचियस काटे, अला पस दुई घाम कट जाए। अरे सरऊ तबलची बलची तार मुड़ जाए, रहाई दे, रहाई दे। अरे मुड़ त जाए, रह जा, बताओ तई कैसे मुड़ जाए? अंगूठी की बात है हमरे, काटब त जरूर। रह जा, रह जा, हमका का लखत है? लुल्ली लखा, लुल्ली। अरे बाप रे, मालिक। हमका जनाता है ऐसी न कटे। ई एकर सारे के लुल्लिये काटत काटत हमार ये तबलचिये टेढ़ हो जात बा। अच्छा? हाँ। एक काम कर। हाँ। कैलेंडर उठाओ तो। हाँ, हाँ, ला मालिक, सब व्यवस्था टाइट बा। अरे नहीं, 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 नहीं। अरे कैलेंडर जिन काटा भैया, काटा जिन भैया, एक कहीं हमें बिया गवा, नहीं, नहीं भैया। अरे भाई, तो भैया, भैया, काटा जिन भैया, भैया, तोरे हाथ जोड़ते भैया, काटा जिन। एक काम कर, लेते ही काट, इसी काट। अरे मालिक, ऐसी कठिन जाए। हाँ, काट दे। अरे यार बाबा, भैया, काटा जिन यार, काटा जिन यार, काट ले मत यार, हम ही हो जाए यार, भैया, भैया, काटा जिन यार, भैया, राज, भैया, भैया, भैया। अरे ससुरवा, बोले देता ही ओका, चालू करते, चालू कर। नहीं, नहीं, भैया, नहीं, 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 भैया, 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 काटा जिन भैया, अरे भैया, अरे, अरे भैया, अरे भैया, छोड़ दे भैया, अरे नहीं, नहीं, काटा जिन यार, भैया, एक तो यार, नौकरी यार, भैया, काट दिया, अरे यार, भैया, यार, बिया करा लो यार। अरे रख जरिया काट, ऊपरा वाली मालिक ले ही, आ जरिया वाली हम अंगूठी बनवाओ। हे भगवान, यारी ये धन, वारी पुलिस, अब का होए? हेलो गाइस, तो भैया रे, वीडियो आप सबके कैसन लाग? अगर अच्छा लाग हो, एक प्यारा सा लाइक और कमेंट कर दे जाया। भैया प्यारा सा कमेंटो कर दे जाया। और ये वीडियो में भैया बहुत ज़्यादा मेहनत करे, बहुत ज़्यादा मेहनत करे, हद से ज़्यादा मेहनत करे ही। तो शेयर वेयर कर दे जाए भैया, अगर रिस्पांस अच्छा रहे तो पार्ट 2 जरूर बनाउब। और काफ़ी ज़्यादा मेहनत करे तो मेहनत पार्ट 2 में लागे, तो यहीं भी रिस्पांस अच्छा देख मिले खातिर थोड़ा शेयर और कर जाए। बाकी फेसबुक जाके फॉलो कर जाए, एमसीएम प्रतापगढ़। ये जो वीडियो आपको यहाँ पे मिलेगी, वही वीडियो फेसबुक पेज पे मिल जाएगी। और भैया चिंता ही याद गया, शिव पटेल प्रतापगढ़ ही है, इनकर चैनल है, जनता ही है। अब आए हो शिव ब्लॉग कॉमेडी। शिव ब्लॉग कॉमेडी जाके सब्सक्राइब करत जाए। और ये हैं विशाल प्रतापगढ़िया। और ये विशाल कॉमेडियन प्रतापगढ़िया जी हैं। और इनका, और हम ही लोग का है, इनका नहीं है, हमारा लोग का चैनल है एक VAV comedy world करके है, तो उस पर मूवी का स्पूफ आता है। अवधी कॉमेडी में एक्शन भरपूर होता है, बाकी हर एक चीज़ होती है। तो सर्च बार में जाइए और सर्च कीजिए VAV, van वाला, VAV comedy music world, है ना हो? हाँ। Comedy world. तो जाके सर्च कीजिए और सब्सक्राइब करिए। प्यार दुलार ऐसे ही बरसाते रहिए आप हमारी पूरी टीम के ऊपर। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।